हाय रे मोरी मैया रे दादा रे दादा, यतना अमरूद, यतना अमरूद तो हम देखे नाई दादा, यतना अमरूद लसावा है, यतना सुन्नर सुन्नर अमरूद है, लागत है दखिनहा इलाहाबादी अमरूद हुए का? इलाहाबादी अमरूदवा बड़ा नीक लागला खाए में। हमरे झिनकुआ के बप्पा गए रहिन इलाहाबाद, तब लइके आए रहिन। ई लेकिन कहाँ से पेड़वा किए लाग लगाए दिहिस है, बड़ा नीक नीक अमरूद बाय। अरे बहिनी, अब रहाइस नाई बाय, मना कहत है तूर लेई और लई जाई घरे आराम से खाई। हाँ, ठीक कहत हो मोर बड़की जिज्जी, अमरूदवा तो बड़ा सुन्नर सुन्नर बाय। आ इलाहाबादी अमरूद सही कहत हो, कैसे मोर बड़की जिज्जी तू जान जालू कुलिया, अब बड़ा नीक नीक बाय। अरे बड़की जिज्जी, हमार तो मना कहत है जाई यही लागे तूर लेई और लइके यहाँ से चली जाई। जल्दी से देखो, ना हो तब तूर लियो और लइके भागो यहाँ से, नाई जौने पेड़वा हुए कौनो माई होई के, तब बहुत फजीहतौ करी, जान लियो। अरे बहिनी दखिनहा, तूरे तो हमरो बड़ा मन कहत बाय, लेकिन का करी, हमार देहिया तो बहुत भारी बाय। अब अमरुदवा के पेड़वा कैसे चढ़ब, अब कैसे तूरब? अब बढ़िया बढ़िया तो अमरूद हइये बाय। अरे दखिनहा, तू तनी हल्लुक बाटिउ, और तू ही चढ़ जातिउ तो डरिया वरिया नाई टूटत उटत, और हमरे चढ़े कहूँ डरिया वरिया टूट गए, पेड़वा टूट गए, और वही पेड़वा पर से गिरबे, तब हमार तो हालत खराब होइ जाई, हाथ गोड़ को टूट जाई बहिनी, बची नाई। दखिनहा, तू ही चढ़ो तूरो। अरे बड़की जिज्जी, तू हम्मे तूरे कहत हिउ, जवन कि हम पेड़े वेड़े चढ़ी नाई पाइत, कहियो चढ़बे नाई करेन। अब कान कहाँ बाय करेठवा कलुआ, वह होत तब अब्बा तूरत बढ़िया से अमरूद, वो तो कुल चीज मास्टर है एकदम, कान कहाँ बाय आज। हाँ बहिनी, ठीक कहिउ तू, कलुआ कहाँ बाय, वही के पता लगाओ। तनी फोन करती, देखती कहाँ बाय वो। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। अरे बहिनी दखिनहा, अरे शैतान के नाव लिहु, शैतान हाजिर। देखो यहीं कहूँ गावत बाय बहिनी, यहीं कहूँ बगियवे में बाय उ। अब देखो जल्दी से बुलाओ ओका, तूर के लइके चलो अमरूद। अरे कलुआ, कहाँ है रे? ये कलुआ, हे आ जल्दी। का हुआ बड़की अम्मा? मम्मी का गोहरावत हो? का होई गए? अरे कल्लू, तू यहीं रहो, हम जनते नाई रहन। हम तो तुहें फोन लगावे जात रहन कि देखी कल्लू कहाँ बाटे। अरे बड़की अम्मा, हम्मे तो जे जहाँ याद कराला हम वहीं प्रकट होइ जाइला। इहे तो हमें खास बात बा, जैसे हमें के याद करत है तुरंते हम आई जाइला। बताओ मातेश्री, कौन आदेश है? अरे बाबू कल्लू, हम कहत रहन, अब बड़ा नीक नीक अमरूद बाय, और हमरे तो चढ़ नाई पाए पेड़वा पे, और तनी चढ़ के तूर देते अमरूदवा, तब बड़ा नीक रहा, बड़ा मन कहत है खाए के, और लाओ लइके चली घरे, आराम से खावा जात अमरूद, बढ़िया पाकल पाकल हइये बा पेड़वा में, और हमरे के तनी दहिया भारू है, यही के नाते पेड़े वेड़े चढ़ी नाई पाई थे, तो हम कहन कि कल्लू का देखी कहाँ है, और कल्लू है दूर पे ही है, हल्लुक मनई नहीं है। नाई बड़की अम्मा, ई काम तो गलत हुए, दूसरे के अमरूद तुरावत हो चोरी चोरी, और जब केहू आई गए तो हम पेड़े चढ़ा रहबे, और तोहरे लोग नीचे से भाग जाबू, तब पकड़ाई हम जाब, और जम के हमें कूट दी हैं सब। अब तूर दे रे करेठवा कलुआ दहिजरा का पूत, तूर दे, तूर दे, 10 रुपया हमसे ले ली है और का करबे? मम्मी, ई कुल चोरी और चकारी के काम हम ई कुल नाई करीला, हमें ई कुल काम न बतावा करो चोरी वोरी के, जानियो कि नाई? तेरी बंजारन रस्ता देखे, कब आएगा मेरे बंजारे, हो कब आएगा मेरे बंजारे, हो तू नहीं आया, आ गए सारे, कब आएगा मेरे बंजारे, हो कब आएगा मेरे बंजारे। बड़की अम्मा, हमार फुलगेना आई गई, यही बाटी हम आई थई। आई गई फुलगेना, तो चिंता ना करो, बंजारा तोहार कलुआ आई गए। अरे कल्लू, हम तोही अगोरत रहन, तू कहाँ रह्यो? अरे तब बताओ फुलगेना, का करे क हम्मे हेरत रह्यो? बताओ, कोनो काम हो तो बताओ। अरे कल्लू, तू हमें बड़ा नीक लागल हो, और हम कहत रहन कि थोड़े अमरूद यही में से तूर देते, तब बड़ा नीक रहा। अरे तू अमरूद के बात करत ही, यहाँ हम पेड़वा उखाड़ के तोहरे घरे पहुँचाई देब, तू टेंशन ना ले, जौधिक कल्लू जिंदा है, तौधिक तो जवन चीज मांगो तवन चीज लाइके हम दे देब। अमरूद के कौन बात है, तोहरे प्यार में तो हम चोरी डकैती मर्डर तक कर दिया भाई। दहिजरू के पूत करठऊ, अबहीं तक हमरे कहत रहन अमरूद तूर दियो, तब तो कहो चोरी करब बहुत बुरी चीज हुए, चोरी नाई करित मम्मी हम, और वनके कत्ती तू मर्डर करे तैयार हो दहिजरू के पूत। चलो घरे, तब तुम्हें आज हम बताइत है। अबहीं तक तो कलुआ बहुत नसीहत देत रहे, फुलगेना के देखते ते पेड़वे उखाड़ के लेके कहत है पहुँचाए दिया भाई, और हमरे कही थे दुई अमरूद तूरे के, तब नाई तोहरे कुछ बिलगात भाई। भैया बाबू लोग, तोहरे ही लोग बताओ, अब इनके फुलगेना के बात सुनी कि इनके लोग के बात सुनी? अब दोनों जन के बतिया सुने के पड़ी। लाओ थोरे थोरे तूर दियाई, नहीं तो हमार प्यार के गाड़ी यहीं रुक जाई, आगे बढ़बे नहीं करी। अच्छा बड़की अम्मा, तू टेंशन न ले, हम तूरी थई। फुलगेना तू जाए ना, तू कहती हम तूरी के दी थई। अरे मोर मैया हो, दादा हो दादा, ई भतार काटी हमरे अमरुदवा बगिया में कौन हो? किए हो, हे, हे, रुको, रुको, आई तो बाटी, रुको। अरे दादा हो, ई तो ललका काकी आई, भागो। अरे कल्लू उतर के भागी आओ, ललका काकी आई गई, नहीं मार खाबो अब्बा। हाय रे बाप, दखिनहा, ई तो ललकी आई ग दादा। अरे यही के हुए अमरुतवा का, तबै तो कलुआ फुलगेनवा भाग गइन दादा, वनहरिया बझाए के हमरियन के भाग गइन दादा। ई भतार काटी आई के बाय, यक्को करम छोड़ी नाई। अब मारी बेइज्जतो कइ दी, पहिले दाई तो अइबो करेन दादा, चोरियो करे, अमरुतवो आने। हो, अबहीं तक कलुआ बझाए रहा, अब ई आई गई तो यक्को करम छोड़ी नाई दादा। बस करो बड़की जिज्जी, बहुत होई के, अब तुहसे हम्मे ई उम्मीद नाई रहा। और दखिनहा तुहू, ऐसन उम्मीद तोहरे लोग से हम्मे नाई रहा। मने तोहरे लोग हमार पक्की सहेली होई के, और तोहरे लोग चोरी बेईमानी करे लागी। अरे कहे होती तो हम दे नाई दिहे होई, अमरूद थोरे के खाए करती। चोरी करे कौन काम रहा? मारे हमार बगिया भर उच्छिन कर डारियो, हाँ? अरे ई ललका तोहरे रहा, हम नाई जानत रहेन या बहिनी, नाई तो तुहसे हम मांग लिहे होइत। अब तू लिहे बाटी त ला लिहे जाई। धई दे इज्जत से और चली जाओ, नाई इज्जतिया पनिया हम बनाई देब तोहरे लोग का, जानी लो। ये अमरूद अब नाई लेके जाए खाए। तोहरे लोग मांगे होती तो दई दीत, लेकिन चोरी करे आयु। अब तोहरे लोग का हम देखे नाई देब अमरूदवा, खाए तो बहुत दूर का, जानी लियो। भतार काटो लोग, तोहरे लोग हमार पक्की सहेली होई के और मारे हुई तोहरे लोग खाए खाए पतरिया में छेद कर डारत हो। मने बताओ, यस तोहरे लोग के चाही? हे सुना ललका, गरियाओ अरियाओ ना जानियो। अमरूद दुइ चार ठो का तूर लिहे है तो मूड़ तू सवार रहबू, सबके गरियाइबू। आ ज्यादा बोलो ना, ना अब्बे बड़की जिज्जी हमहू दोनों जनी बाटी ही, अब तोहे पकड़ के ही अमरूदो बगिया में खुमोच दिया बे, बस सही होई जाबू तू। अब तोहार गारी वारी कुल भुलाई जाई, जानियो? बल भर कूटब अब्बे दोनों जनी मिल के हमरे ही। हो देखो, भतार काटो लोग हमार अमरुतवो तूरत ही हो, उल्टे हम धमकियउतो ही। रुको, तोहरे लोग सुनाई मनबू। अब बोलो भतार काटो, अब बोलो। हो, अबहीं तक बहुत बोलत रही, धई के खुमुच दे, धई के खुमुच दे। अब बोलो, आज के बाद देखाए पड़ी हमरे बगिया में भतार काटो, तोहरे लोग का हम बरवा, मंगिया के बरवा बीन लेब तुहे, भतार काटो। तोहरे लोग का हम जाने हो, हमार नाम ललका है, ललका। तोहरे लोग का हम इज्जत पानी उतार देब। चली था आज गाँव में तोहरे लोग का हम बेइज्जत करी थे। अब चली थई आज बड़े जन से कहित बाटी कि अन्हे कत्ती अमरूद खरीद के लाग धई दे, ये चोरी बहुत परखी मटका भैंसियो, गदहियो, गजानन्नो। अरे बहिनी, ललका, छोड़ दो दादा, हमरे झिनकुआ के बप्पा से ना कहियो दादा, नाहीं तो घरा मुंगरी लइके धरे है, मारी कहूँ हाथ गोड़ कुल टूट जाई बहिनी। आपन अमरूद लइ लो, हम नाई चाही दादा, आज के बाद हम नाई देखाए परब तोहरे बगिया में बहिनी, छोड़ दो दादा, छोड़ दो, छोड़ दो मार बहिनी, छोड़ दो दादा।